अरे ना पूछो बहिनी, ना पूछो। हाँ, कौनो मेर सबेरे पहर देवता पितर जौन परछी थे रोज, ओका परछ के जैसे छुट्टी पायन, तो हम कहा लाओ बैठी तई भर चाय पी ली। जैसे ही बैठन चाय पिए, तुसे बताई थे बहिनी। हाँ, लाए के पतुआ रानी धरिन, कहिन के लियो अम्मा या चाय धरेन है, या तई भर चना छौंकेन है, लियो बैठो खाओ। जैसे मुँह मा यक्कही चम्मच डारा रहा, तैसे रे दादा मगरे के दुलहिन दौड़ते आई। हमसे कहिन, "ओ जीजी हमरे घरे चलो, ओ जीजी हमरे घरे चलो, यही लागे चली चलो, जैसे हो तैसे ही चली चलो।" हम कहा, "बैठो हाल कहो पहिले कि कौन मामिला है।" और ये बहिनी तुसे बताई थे, बैठी नाई, बैठी नाई, हमसे यहो नहीं बताइन कि कौन मामिला है। तो जब बतायू नहीं तो कसके जान जाई? जब हमसे कहो कि हाँ, अस अस बात ही, अस अस मामिला है, तब तो जनबा। तो वह हमार हाथ पकड़ के बहिनी वो खींचे लगी, खींचे लगी, कहिन, "नहीं, नहीं, चली चलो।" अब हम तुसे बताई थे बहिनी, के चाय पिए, के चना खाए, ऐसे धरा रहिगा। बल्कि पतोहे हमार कहे लगी, दुई के दुई जनी कहे लगी, "अम्मा हो, खाए पी लेती हूँ तब जाती हूँ," लेकिन वही नाई मानी। और मगरे के दुलहिन हमार हाथ पकड़ के लइ गई, लइके गई उनके घरे। जब पहुँचेन बहिनी, उनके घर के खीसा सुनो। हाँ, का हवाल रहा है उनके घर के, तुसे बताई थे। उनके घरे पहुँचेन, पहुँचेन तो लाई धरिन पीढ़ा, तो पीढ़ा बैठ गया। दादा रे दादा, उनके देवरानी और उनके जेठानी, वो दुई जनी निकरी। तो देवरानी तो आई हमरे गोड़ धरी, पाँव पकड़िन हमार। और जेठानी दादा पता नहीं का उनके साथ ही हम किए रहेन। जवन बेइज्जती हमार किहिन, कहिन मनई परपंच करे आवत हैं, मजा ले आवत हैं, हिमें ऐसे बोला किहिन, और हमार गोड़ नहीं धरी, गोड़ नहीं धरी तो हमहूँ तरसी नहीं रहेन गोड़ धरावे, नहीं धरिन, नहीं धरिन, बैठी रहि गइन। तो हमका बलायु है, हाल कहा, अब बताऊ। अब बहिनी उनके घर के किरला सुनो, लागी बतावे वह अपने घर के एक एक ठो मामिला, एक एक ठो मामिला लागी बतावे। अब उनके घर के मामिला ई रहा, कहिन, "ओ बहिनी, काल संझा कहिया हम धरेन हा दूध गरम होए खातिर, दूध धरेन तो इनके वसरी लाग तो ये अपने लड़का खातिर निकाल लिहिन, उनके वसरी लाग तो वो अपने लड़का खातिर निकाल लिहिन।" और ओके बाद वहाँ तरछटी अतरह के छोड़िन। तो हम कहा, "अरे होई, हैं, खाए पिए के चीज आए, खाए पी गा होई, तू सबर करो।" हम नीके कहा समझइबे किहन, तैसे उनके जेठानी हमरे ऊपर चढ़ी बैठी, बाज गई। कहिन, "तू आई हो हियाँ झगड़ा लगावे, आई हो आग लगावे, आई हो एक दूसरे के कान भरे।" हम कहा, "ओ बच्चा हमार, हम कान भरे नहीं आए ना तोरे है, ये गई ना हमका बुलावे। हाँ, तोरे छोट देवरानी बुलावे गई रहा तो आए ना, हमका शौक नहीं लागी।" अब बहिनी उनके पाछे परा और वह बतावे लगी, वह अपन बतावे लगी, कहिन कि खाली इन्हीं के सुनियो, सुन लियो कि का ये करती। कहिन रात का ऐसे मच्छरदानी लगा के पहुड़ी रही, तो हम इनसे अतरे कहा, हम कहा, "ये तू मच्छरदनिया लगाए हो, अतरा जोर गरम होत है, और तई भर हमरे लड़कों को हम पहुड़ाई लियो।" अतरे बत कही कहा रहा, और कुछ नहीं कहा रहा, ऐसे कहि के वो रोवे लागी। अब हम का जानी दादा, उनके घर कई लीला का लीला रहा, हाँ? हमका का पता रहा। अब हुए लागी रोवे, कहिन हम लड़कवा इनसे कहा कि तई भर लड़कवा, हाँ, तू बहिरे बिछाया हो और हमरो लड़कवा ते अपने मच्छरदनिया में पहुड़ाई लेती हूँ, और जब लाइट वाइट आई जाई तो हम अपन उठाए ले जाबे घर मा, घर मा पंखा ऐसे ही बंद है, लाइट नाई है। तो उनके लड़का पहिले से पहुड़ा रहा। अब लड़के लड़के आए, आपस में जाग गए, आपस में झगड़ा करे लागे। और ऊ लड़कन का झगड़ा पाछे परि गा, ये हमसे बाज गए कि आए जात है दादा। हाँ, वो बहिनी देखी थे, रोज ये ऐसे आवत हैं, बुलेट से चक्कर मारत हैं, पता नहीं कौन मामिला है। ए, हमका तो लागत है कुछ कर्जा पानी लिहा है, वह आने आवत है रोज। हाँ, जनता ही हो सब, खाली कर्जा ले ले खात हैं, वह मांगे आए हुए हैं। हाँ, तो बहिनी लड़कन के झगड़ा मा कुट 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 शुरू होइगा। वह कहिन कि हम तई भर लड़का पहुड़ाए दिहन तो तोहार लड़का देख नहीं पाइस। अब यही मेर के जब ये बोली कि तई भर हम अपन लड़का पहुड़ाए दिहन, तोहार लड़का नहीं देख पाई, हम अपने मेहनत किहन, मच्छरदानी लगायन, खटिया बहिरी आयन, हाँ, बिछौना बिछायन, और तू तई भर हमसे कहियो कि हाँ लड़िका, अब हमरो तई लेटाई लियो, तो हम कहा ठीक है, पहुड़ाई दियो। ओके ऊपर से यही मेर के बोली बोली, कहेन कि तू सिखाए पढ़ाए हो अपने लड़िकवा। बस जिज्जी हमरे लाग गई रीस, बा हम जौन मन मा आवा तौन उलचन, जौन मन मा आवा तौन कहेन। अब यह क्या खातिर गई है, तुहका बुलाए नहीं। सबेरे से नधा है मेरे घरे, सबेरे से ठना है। ओ बहिनी, उनकई सुनेन हम, उनकई सुनेन तो ना अब हम उनका कहे लायक जे हमार हथवा पकड़ के खींच लाई रहा, और ना अब हम उनका कहे लायक, कौनो लायक नाई रहि गएन, हम केका का कही। हम कहा देखो अस है, दुइ तीन जनी हो करैया, दुइ तीन जनी हो आपन मिलजुल के कइ लीन करो, और दुइ दुइ जनी के जौन भगवान लड़िके दिहा है नान, लड़कोर पड़कोर भयू, हाँ, नान नान के धारा है तोहरे सबके, सभे एक दूसरे का मानो मुहाव देखे रहो, हाँ। कहूँ बहिरे के ना आए कोई। यह सब समझाए दिहन बहिनी हम, तो जे हमार हथवा पकड़ के लेके आई रहा, ते कहन कि जिज्जी हो, अब निबही ना, अब हमरे यहाँ बटि जाई, सुन राख्यो। तो हम कहा वो हमार बच्चा, जब तोहार यही मेर सोचा, अतनी देर से तोका हम समझाई थे, तोरे पल्ले नाहीं पड़त है, तो बटि तो तोरे यहाँ जाबे करी। यह कही के बहिनी, उनके यहाँ उठ के हम चल दिहन, तब वो पैलगिया किहिन। हम जब सब बतिया जानेन तो हम सही सही कहा, हम कहा सब मिलजुल के रहो। गएन हा तब नाहीं किहिन, लेकिन चले लागे तो बड़ी जनी पैलगिया किहिन, गोड़वा धरिन, और जे हमका बला लेके और जे हमका बला लेके गई रहते तो धरबई किहिन, छोटो जनी धरिन। सबका अपन कहा बच्चा हो, बनी रहो, खूब मिलजुल के रहो, सबका यह बात बाढ़े, यह सबका आशीर्वाद दे के हुआं से चलेन। बहिनी हो, हुआं से आयन जैसे तैसे बाज गए मालिक, कहिन कहाँ रह्यू, कहाँ चली गयू रहा? तो हम उनसे बतावा कि उनके मेहरारू आई रहा मगरे के, हाथ पकड़ के हमका बलाए ले गई, हुए गया ना। कहिन आजकल तो खूब पंचायत करती हो, खूब मामला करती हो, हमार उनसे होए लाग। तो हम कहा, का तो कमी रह गए बताऊ तो, का तोहार नाई किहन जौने खत्ते तू हमसे बाझे हो दादा? तो कहिन पैसा दे दियो, पैसा खातिर खड़े रहेन अतनी देर से, कंदई करावे के खेते मइहाँ, पानी उतरि जाई तब कौन कंदई कराई, लाओ पैसा दियो, ट्रैक्टर ठाड़ है। तब बहिनी उनका पैसा निकाल के दिहन, और वे लेके गए अपन खेते के तरफ। और हमहूँ जौन घर के काम धंधा रहा, वहका सबके निपटाए के बैठेन। हम कहा, लाओ थोड़ी घड़ी तोर से सबसे बतुआई लेई। वह अपन जीवान करे खातिर तू सबसे बतुआए लागेन। वो हमार बच्चा, वो हमार भैया, यह का जान लियो, खूब मिलजुल के रहो, खूब प्यार से रहो। हाँ, घर मा तनी तनी बात मा फुटपत ना करो, तनी तनी बात मा एक दूसरे का दुश्मन ना समझे लागो। हाँ बच्चा हमार, जहाँ चार बर्तन है तहाँ खट पट जरूर होई। हाँ, ओके खातिर माखन आई जात है। आज सभे मिलजुल के रहबो, एक रहबो, तो वह तोहार लड़के बच्चे संस्कार पइहैं। वह सब देखिहैं कि हमार अम्मा, हमार चाची, हमार बड़की अम्मा सभे मिलजुल के कस रहत रहीं। तो वहू जहाँ जइहैं, तहाँ वही मेर रहिहैं। नहीं वो हमार बच्चा जौन सिखे पढ़े दिया हो, वह वही करिहैं। गरम बहुत जोर है, बेना लइके बैठन नहीं, नहीं थोड़ी देर और तुसे सबसे बतुआई।